ए भैया। हाँ भैया। आज तो बहुत जोर पियास लागी है, भूखो लागी है यार। काहे, मेहरारू खाना पीना बंद कर दी का? मेहरारू जौन है भैया हमार, हमका खनवा नहीं देत, जौन है कहत है तू 60 साल के होइगा, का करबे खाना वाना खाए के? कैदा, अरे तोहार मेहरारू पता न कौन तरह है, जो खाना पीना नहीं दे, कैदा खाना न कर, काम करे नहीं जाब कल से। जब से यार देखा तो हमार मेहरुआ ना, वही पाउडर क्रीम लगा लगा उ जमाए रहा, हमका भैया ध्यान ही नहीं देत यार भाई। अरे वही तरह मालिक बकचोद, वही तरह तोहार मेहरारू बकचोद। मालिको सार पानी वानी नहीं पूछता। पानी नहीं, कहाँ का जाऊँ ना? बुरा सारे का। ए भैया, भैया हो, बहुत जोर पियास लागी है बाबू साहेब, तनी एक गिलास पानी पियाई दे भाई। और काम करत ही। अबे तू सब काम नहीं करता, चिल्लात है, सवाऊ नहीं देता, पानी पानी चिल्लात है, काम एको चूर करे कि पानी पिया सब हो गया। अरे बाबू साहेब, सुबेरे से काम करत करत 5 घंटा से काम करत है, पियास लागे, एक गिलासा पानी पिया दे बाबू साहेब, बस एक गिलासा केवल पानी पिया दे, तोहार पूरा काम कइके जाबे हम, एक गिलासा। रुक जा सारे, पियाइत है, जाइत है लावा, सारे काम हम नहीं करते। कस बे, पानी लेके कहाँ जात सारे? वो लेबर करे है, काज काम करता, पानी मांगत है। अरे सारे, तू पागल वागल है का? पानी ओका सारे अपने लोटौना कहाँ पियावत है? पता नहीं सारे कौने जात के आता है। छुआवा नहीं सारे, तोहार लोटौना हो जाई नास, एका फेंके के पड़ जाई कबाड़न के हाथ में साले। बाबूजी, हमका पता ही नहीं रहन के मैं पनिये पियाई फिर हम। अरे ले सारे का प्लास्टिक के गिलास में पानी पियाओ सारे, पता नहीं कौने जात वात के छोली सारे, तोहार पूरा गिलास नास हो जाए। अरे हम मजदूर आदमी है, तो का जौन है, हमका पानी पियब गुनाह है का? बतावा। हे भगवान, हमका तू दुनिया में काहे भेज दिया जौन है? यह तरह बात सुने के मिलत है, गरीब बना दिया है हमका। भेजबो भैया तो गरीब आदमी बना दिया, मजदूर। हमरे साथ ई बर्ताव होता है भगवान, इतना भेदभाव। हम बहुत मनई है भगवान, बतावा, मनई ना आई का? हम बहुत मनई नहीं, वहू मनई है। आज कहत है हमको पानी कहत है लोटम ना दिया। हे मालिक, अब हम का करी भगवान? का करे पैदा कर दिया है दुनिया में हमका? हे भगवान, हे भगवान, हम गरीब हैं मालिक, लेकिन हम गलीच नहीं ना, हम गलीच नहीं ना महाराज। केवल हम अपने बच्चन का पेट पाले खातिर के तोहरे किहाँ काम करे आए ही, और पियासा हो गई तो हमका पानी नहीं देता। जा, जा, जौन है भगवान, जैसे हमरे साथे करबे वैसे न पउबे। पता नहीं बाबू, कौने जात के आ, तू सही कहा है। हाँ बेटवा, एमा पानी दे सारे का, छुई ली तोहार लोटवा नीक सूख, फेंके के पड़ जाई। हाँ, सही कहा। हाँ, तो दे सारे 10 मिनट का, उनका दिहाड़ी से मतलब है बेटवा, लोटवा छोरू, पैसा ले रहा था, पता नहीं साला कैसे हमार बेटवा, भाई तो छुआ के लोटवा पूरा हमार धर्म नाश कर दे, भका आदमी हम यार। का बताई, ओका 300 रुपया से मतलब है, ओका लोटवा से मतलब है पानी से। जा सारे ओका पानी दे पियाए। जाइत है बाबूजी। जा पानी पी ले भैया। ए भाई, हमार पियास मर गए भाई, आपन पानी रखे रहा बाबू साहेब, हम पानी पी ले, हमार पियास मिट गए बाबू साहेब, हमका पानी ना चाहिए तो। तो काहे लात रहा है? ए भैया, हमार पियास मिट गए भाई। ई गरीबी आए, गरीबी चाहे जौन करावे बाबू साहेब। अब तुसने बड़वार आदमी होइगा तो अब चाहे जे तरह बात करबे तुका सबका नीक लागी। पानी नहीं देत रहे, खबर लात रहे, पानी ला भैया, पानी ला। गलती होइ गई बाबू साहेब, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तोसे हम पानी मांग ले हैं। हमसे गलती वलती नहीं चलता है। बाबू साहेब, हमार शाम को भाई पैसा देवाई दिहा, और ओके बाद जौन हम अपने चला जाए, लड़कन बच्चा का कुछ जौन है, आज दिवाली आए, दिवाली में कुछ लेके सामान चला जाए जौन है भाई। अरे भगवान, कैसे कैसे लोग हैं ये, कहीं काम नहीं करे, पैसा पहले मांगे लागे। हे बाबू साहेब, बहुत गरीब आदमी, इतना ना सतावा हमका जौन है कि हम आत्महत्या करके मर जाए। रोवे से काम न चली, ठीक है? बाबू साहेब, तोहार हम काम करे देते हैं। हमका हाँ, करा। पानी पीबे कि ना पीबे? हमका बड़े साहब से पैसवा देवा दे। पानी पीबे कि ना पीबे? हमार प्यास मिट गया है, हमका पानी ना चाहिए, बस प्यास मिट गए। पानी ला दिया हमारे खातिर के बहुत है, अब हमका पानी ना चाहिए। हम ले जा, न पीबे तो। बाबूजी। हाँ बे। पता नहीं तू कैसे ओकर बात बोल दे, पानी नहीं पी। कौन बात बोल दीन बे? लेबर आदमी आवा साले, हम जरूरी है ओका लोटवा में पानी पियाऊ? काहे बाबूजी, गरीब का सतावा नहीं जाता है। हाँ। धर्म से का मतलब है? वहू आदमी है, हमहू आदमी है। बेटवा, तू बतिया सही तो कहा था। हाँ। ओका 300 रुपया मतलब है सारे का। हाँ। ओका हम जहाँ जेमा पानी पिए के दी ना यार, गिलासा ये हुआ, लोटा हुआ, हम आपन लोटा दे दी साले, छुई लिए, हमारा धर्म नाश ना हो जाए। तू का सारे कैसे के बेटवा बा? पानी वानी ना पी, ठीक है, दिहाड़ी दे। अरे बेटवा, उ पूरा अपन काम कर डावा, ओके दिहाड़ी हम दे देब 6 बजे बही। सारे कहे, अगर तोहार भक्तई एक दिन गांड में न घुस जाए ना, तो हमसे बताया। अरे तू सारे हमरे बेटवा, हमरे ज्ञान देता साले। उठाओ लाठी, इतना बहन सोटा सोटा तुका मारब कि बहन ट्रेन पकड़ लेबा, सहरे भगबा सारे तू। गरीब के हाय लागी ना, तो पूरा नाश हो जाई। तोरे गाड़ी में ना एक कद किरुआ पड़ी। हमरे बिल्ली सारे, हमही समय आओ, चपर चपर जिन करे सारे, जौन काज तुका उतना करा, नहीं भाग जा सारे। तो आज तुका खाना ना मिली साले चुअर। हमरे बेटवा हो गए सारे, हमहिन बापे का अपने ज्ञान देत हा तू। मारा बहिन एक घंटा में तोरे। मारा एक घंटा ससुर के नाती ने, तुम्हारे गाड़ी गरीब रोवत है, और तू पानी नहीं पिए के देहा का? धर्म की बात करबे ना, तेरे गाड़ी में किरुआ पड़ी। मानव से बड़ा कोई धर्म नहीं होता बाबूजी, एक बात ही सुन लीजिए। तू सारे हमसे इंग्लिश में बात करे लगा, हमरे बेटवा सारे हम इनका पढ़ाव सिखावत आ सारे, तू भाग जो नहीं भाई, मारे लगा। बाबू, सारे बाप नहीं बाप, क्या फेंक देवे काम कहती। भक्तई तोरे, भक्तई ना, एक दिन तोरे गाड़ी में घुस जाए, हम जाए कहीं जाए। तो भाग सारे, हमरे लगे नहीं बैठ रहो। भाग। तोरे दुआरे आज बाद उबेल कर तो भाग सारे, भाग जाते सारे दल। ये का सारे का पता, उ पता नहीं कौने बेधर्म के आ, कौने जात के आ साला, ओसे तो मैंने मार लोटवा छुआ ले, पूरा धर्म तो हमार नाश हो जात, पूरा परिवार पता नहीं कौने चक्कर जा पगलाइन जाते। ई सार हमार बेटौना सार आधा पगले, हमका लागत पता नहीं होगा का सिखा दिए। उ तो लेबर आदमी साला, ओकर काम करे सकल हूँ वहाँ। मलिकवा पता नहीं कहाँ चला गया। संझा होइ गया, अब चलत ही घरे जौना है। ए बाबू साहब, हियाँ आवा। हाँ, बतावा। बाबू साहब, हमार दिहाड़ी देवाइ दे बाबू साहब, हम जात ही अपने घरे जौना है, तोहार काम पूरा कइ दे ही, अब हम जात ही घरे, संझा होइ गया भैया। दिहाड़ी के तो बात छोड़ा, हमार बाप सारा चोर है। भैया, हमार दिहड़िया न देबे का भैया? हम मर जाब, हम अपने लड़कन बच्चन का खवाऊ भैया? जौना सब्जी नहीं ना भाई, सब्जी कैसे ले जाब भैया? निहाला है, ज्यादा बोल देना तो हम इनके मारे लागत है। बैगन। तो भाई हम का करी, सारा दिन तू हमसे काम कराया, अब पैसो न देबे जौना है। कहा तहन कि गरीब उरीब को हम पैसा नहीं दी। तो का करी भैया, हम कैसे आपन जौना है, कैसे सब्जिया ले जा भैया अपने लड़कवन का? अब हम का जानी, हम तो मारत है बाबू, हमरे तो बाबू मेरे बकचोद है एकदम से। ए भैया, हम तोहार बाप उठ के मैटर अब है बाबू साहब, हमार हमका पैसा दिहाड़ी 300 रुपया होत, हमार हमका दिहाड़ी दे दे, हम चला जाब अपने घरे। पता नहीं कहाँ से हमार बाप बकलोल निखर गवा, पैसा नहीं देता गरीबन के। देवा दे भैया। अब हम का करी? देवा दे भैया, हमरे गरीब के ऊपर अत्याचार ना करा। अगर गरीब के हाय लागी तो तोहार पूरा महल जौन बिल्डिंग दिखा दिया, अरे! उ सब ढाई जाई, बता दे, सराप दे दिए, गरीब के हाय लागी ना, ए! तो मर जा। हमरे घर के नाम न ले, नहीं तो जौन पैसा दे के रहन, हुक न दे बही दुकान। तो हम लेबर आदमी का करी बाबू साहब, बतावा का करी? के के किया तो काम तोहरे किया करे, तो पैसा केकरे किया मांगे जाई बतावा? आप जब ना सारा काम हमसे तो करवा लिया, अब पैसा देख जाए कहा था हमरे बाबूजी जाने, अब बतावा हम कहाँ जाई? बतावा। बाबूजी जाने, बाबूजी हमके खुद ही मार के भगा दे, हम का करी तुमसे? ए यार, जिंदगी नरक की है, गरीबी भाई बहुत, बहुत सतावत गरीबी जौना है, यही तरह हुआ है, बताओ। देख के लागल नहीं गरीब घर से हैं। देखा भैया, एक कहानी के माध्यम से आप सभी को बताना चाहते हैं कि गरीबों के ऊपर अत्याचार न करें। धर्म, मानव से बड़ा कोई धर्म नहीं होता है। धर्म के नाम पर रहेंगे तो फिर दुनिया उच्छिन्न हो जाई भैया, नष्ट हो जाई। भेदभाव मत कीजिए, छुआछूत मत मानिए। हम मानव हैं और मानव एक समान होता है। धन्यवाद आप सभी का।